बड़की अम्मा, ये बड़की अम्मा। का भई रे कलुआ? अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा। का भई रे, का भई तोरे बड़के बप्पा का? अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा जात रहे बांसी। का भवा रे, एक्सीडेंट एक्सीडेंट होई गवा का? अरे नाही, अगवा अगवा पुरबहा और पिछवा पिछवा बड़के बप्पा जात रहे। ओए हैजा कटऊ यही लायक हइये हैं। अरे अबहीं तो गलतिया बतइबे नाई किहन तुहें। आय, का भय? अरे बड़की अम्मा, हमरे कहे के मतलब ई है कि रोड इतना बढ़िया बनि गया है और आए दिन दुर्घटना हुआ करत है। हमरे कहे के मतलब ई है कि कहूँ दूर दराज मा जाए तो जौन है हेलमेट वेलमेट पहिन के जाए, नहीं कहूँ एक्सीडेंट एक्सीडेंट होई गए तब। होई जात तो नीके रहत, तोका उनके हेलमेट के चिंता है और हम्मे कुछ औरे चिंता है। हम्मे चिंता ई है कि पुरबहिया के पिछवा पिछवा का करे गए हैं ये। अरे बड़की अम्मा, रोडे हुए, वो अपने काम में जात रहे हुइहैं, ये अपने काम में जात रहे हुइहैं। और के के रहा? अब पुरबहा काकी का तो उनके आदमी बैठाए रहे और पिछवा पिछवा बड़के बप्पा जात रहे। अरे हम एक दाई उन्हें पकड़ पाइत ना तो उन्हन के झोंटवा हम उखाड़ लेत। सही कहा थू, पता न कैसे ये लोग सबके पिछवा पिछवा घूमत हैं। और एक हम हन ना कि फुलकी खाए के बाद जौन है पानी मांगत शरमाइत है। तैं कितना बड़ा आध्यात्मिक है कि हम जानित है। जनते हो बड़की अम्मा कि केतनो बचाए के चलो ना, तो जौन हुए के रहत है, तौन टेंशन हो ही जात है। हाँ, हाँ, ज्ञान में तो तू बुढ़वा दादा हइये हो। अच्छा तब सुनो, एक दिन जात रहन बस्ती, तो जाते रहन, लड़की एक ठो सुंदर हमसे लिफ्ट मांगिस और हम बैठाए लिहन। अच्छा। का अच्छा, घंटा? फुलगेना गए रही स्कूले, छुट्टी भवा रहा, हम्मे देख लीन। अब होई गवा बेफजूल के टेंशन। ओकरे बाद महिया सोचेन कि लड़की का छोड़ दी, जहाँ ओका जाए के होए तहाँ उ जाए। फिर अचानक ओकर तबीयत खराब होई गए, अब का करी, फिर एक और टेंशन। हम सोचेन कि चलो अच्छा ओका अस्पताल पहुँचाए दी, कौनो मेर ओका अस्पताल पहुँचायन, ओकर जांच वांच भय तो पता लागा उ प्रेग्नेंट ही। एक और टेंशन, पुलिस वाले आए, पूछताछ किहिन, लड़किया कहिस कि हमरे लड़का के यनही तो बाप हुए। एक और टेंशन, हम कहेन नाही नाही ई गलत है, ई लड़किया झूठ बोलत ही, तब हमार जांच भय और हमार डीएनए टेस्ट भय, तब पता लाग कि हम कबो बापे नहीं बन पाइब। एक और टेंशन, वही रिपोर्ट के आधार पर हम्मे पुलिस वाले छोड़िन कि ई जो कबो बाप बनी नहीं सकत है तो एकर लड़का कैसे हो सकत है। तो कबो कबो बेमतलबो के टेंशन हो जात है। और तो यहाँ से भाग जा, नहीं तो हमरे टेंशन हो जाई। बड़की अम्मा, बड़के बप्पा का बताई देओ कि कहूँ दूरे जावा करें तो हेलमेट जरूर लगाए जावा करें। हाँ, 10 ठो रुपया बड़के बप्पा से सुबेरे मांगेन तब नाय दिहन ना, यही के नाते आग लगाए दिहन और होसुआए दिहन। आवे घरे तब देखो तमाशा। आवे घरे तब उन्हें हम बताई, उनका कसर हम निकाल ली। तू जाओ बेटा कल्लू। ऐसा है भैया ना कि पृथ्वी पर ऐसन कौनो व्यक्ति नाई है जेहका समस्या ना हुए, और पृथ्वी पर ऐसन कौनो समस्या नाई है कि जेकर कौनो समाधान ना हुए। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे पास जितने भी सिम हैं वो मेरे नाम के नहीं। नाराज है वो मुझसे, नाराज है वो मुझसे कि वो भाव खा रही है। ऑनलाइन है लेकिन बात नहीं करती, शायद चाय बना रही है। और शुरुआती दौर में वो कहती है अपने भाइयों से, वो कहती है अपने भाइयों से कि मेरे आशिक को यूं ना पीटो, बड़ा जिद्दी है ये कमीना, बड़ा जिद्दी है ये कमीना, पहले कुत्ते की तरह घसीटो। और जे लाइक, शेयर, सब्सक्राइब नाई करत है, एक शायरी उनके लिए। यूं ना किसी के दिल से खेलो, यूं ना किसी के दिल से खेलो, जब लाइक और कमेंट सब्सक्राइब नहीं करना है तो कंप्यूटर और मोबाइल बेच के रेडियो ले लो। अरे कलुआ, अरे तोय कब आए बे? अबही किहे आएन, बस थोड़े देर भय। अरे इतना जल्दी तो इतना बड़ा होई गे। सुखे काका, बहुत जरूरी कामे आए रहन तोहरे लगे। का भय बताओ? एक जनी तोहार नंबर मांगत रही। आय, काव कहत है, हमार नंबर? भाग बे, हमरे यकीन ही नहीं परत है बे। तो दई दिए के रहा यार। ऐसन है सुखे काका ना कि भूखे भजन न होए गोपाला, लइ लो आपन कंठी माला। आय, हम समझेन नाई। तो हम समझाइत हन ना कि जैसे देखते हो कि हमरे पास खर्चा बहुत है, काम धंधा तो करित नाई है, कमाई एक्को चौन्नी के हमार है नहीं, और पैसा खर्चा दिए वाला तोहरे ही सब हो, ऐसे कैसे दे दी? कम से कम 100-200 यहर करो तो कुछ हमहू सोची तोहरे बारे मा। ले हले 100। बस अब तो खुश है ना? हाँ हाँ, अब बहुत खुश हन। आपन काम बनता और भाड़ में जाए जनता। देख्यो, चूना लगाए दिहन सुखे काका के 100 रुपया के। सरऊ हमसे मजाक करत हैं। हमसे पूछिन कब आयो, हम कहन अबही की है, तो कहत हैं अबही के आए हो तो इतना बड़ा होई गयो। हमार नाम है कल्लू और हम अच्छे अच्छे का ऐसे घुमाई देबे, इनके टोपी उन्हें पहनाई देब, उनके टोपी उन्हें पहनाई देब, केउ पता नहीं पैबो।